भाभी, कहाँ घूमत ही तू? हम गए रहन ब्यूटी पार्लर। अच्छा, तो रोज जाती, कलिया रेस्टोरेंट में बैठी रही बड़कने। तो तुहका कवन टेंशन है भैया? हमें ई टेंशन नाहीं है। हाँ। सब रुपया कहाँ से आवत है तोहरे? कहाँ से बांधी, समझ में ना आवत है कुछ। हे। हाँ। का फोन कइके बुलायो है? ये बुलाया ना, हाँ? हाँ। कि कितना बड़ा बड़ा ये खेतवा के खुरवा बनाए दी, मेढ़िया बांध दी। जितने में हर साल बियवा परत रहा, उतना बांध दियो, और कितना? अब कही ती है कि सींच तो दिहन हम बियवा, हाँ। लेकिन बड़ा घास हमहन ओका निराय डारो, ठीक है? और ओकरे बाद में हम यहाँ मेड़ बांधे रही थे कि बाद में यहाँ कौनो काम ना हो करे के पड़े। भाई, हर काम हो जाए पहले। उतने बियवा में ना होए, थोरे क और बोई दियो। अरे भाई, उतना होए तो कम परी तो कोही में की मांग लेबे। केहू में की मांगे वांगे ना, जो मिलत उलत ना है, ठीक है? और एक बात बताई हम। हाँ। घास वास हम ना निराय पाई। तब के निराई भाई? हम अपने घरे एक्को काम नाई करत रहन, ठीक है? अरे तो नैहर ना होए, ससुरार होए, जिंदगी हियाँ से कटे क है। जिंदगी भले हियाँ से कटे क है, हाँ। लेकिन हमार बाप महतारी शादी कई दे रहिन तोरे खियाँ, हाँ, कि जइहें रानी बन के रहिहें, ओहो। तो तू हमसे घास ना छोलवा, हम घास वास ना छोल पाई, ठीक है? अरे भाई, तोहरे बाप महतारी के अखियन पर्दा परा रहा, जब दमदा राजा रही तब्बे बिटिया रानी बन के रह पाई। काल देख के शादी ब्याह कइ दीना भाई। काहे, तू मने राजा बने लायक नाई हो? राजा बने लायक? हाँ। ओहो, 5 बीघा खेत है, वही उतने में हम राजा हाँ। अरे बिल्कुल राजा हो, तोहरे दिमकवे ना है उतना तब का हो। हाँ, तो जैसे हमें जानत हो कि हाँ ये राजा हैं, वैसे अपने आप का मान लो कि हम राजे हैं, रानी हन भाई। करो, काम करो। हम काम वाम ना कर पाइब, ठीक है? हम इतना धूप में, हाँ, आपन चेहरा बेकार ना कर पाइब, ठीक है? और एक बात बताई दी, हाँ। पैसा हमें दे दो, शॉपिंग करे के है। पैसा दे दी शॉपिंग करे? हाँ। जब तुका पता है कि पैसा ना है तो कहाँ से पैसा दे दी भाई? अबहीं धान बैठावे क है, हर चीज करे ही क है। केउ से कर्जा ले लियो कि कर्जा ना दे पाइबो लइके फिर? कर्जा ना दे पाइबो? हाँ। कर्जा से जिंदगी कटी? अरे जिंदगी नाय कटी, नाय है पैसा ले लियो, फिर होइ जाई तो दे दिहो। अच्छा। हाँ, लेकिन हमार शौक सिंगार ना मारा करो, हम जौन कही जौन हमें खत्ती ले दिया करो, नाहीं हम छोड़ छाड़ के चली जाब अपने नैहरे, बस। जाओ देवी, जाओ, सुनेन, जाओ। हाँ। जा, हम कह लेबे, तोका बलाए के हम गलती कइ दी, हम खेते में। रानी बन के रही हैं, आई हैं। हाँ? भौजाई, कहाँ जात हो? अरे भैया, गए रहन खेते, जाइत घरे। जुड़ाई लियो, जुड़ाई लियो, बढ़िया छाँ है। हाँ। घाम से आयु है। घाम तो बहुत तेज है भैया, गर्मी कितना है। अब गर्मियाँ तो हैया है। कहाँ जात रहे हो? जात रहे ना, हमहू चौराहे पे यहाँ थोड़े घूमे टहरे। हाँ, तो बहुत तेज गर्मी लाग रहा, तो हम कहा छाई ली। नाहीं, ठीक करो, गाड़ी वाड़ी नाहीं लिहे हो? पैदल जा रहे हम, गड़िया पंचर होइ गई। अच्छा। हाँ। चलो, ठीक है। कहत रहे खेतवा में का कर रहे हो? अरे, जाना ना हो भैया, बड़ा काम है खेतवा में। अच्छा। हाँ, तो दूब मने ऊब नोचे क रहा। आपन ना कर रही हो कमवा? करे ना, थोड़े कोई कहीं का आयन है। इतना नाजुक शरीर है, इतना सुकुवार मेहरारू से काम करवावत है बाबूलाल भैया, उन्हें शर्म नाहीं लागत है? अरे काव बताई भैया, कहन मजूर वजूर लगाई लियो, लेकिन उनके सुनाई नाहीं दिया था, कहा था मजूर ना लाग पाई, हमरे पैसवे नाहीं है। चुहिट आदमी है भाई, तब कहाँ से पैसवा रही? दिमाग खराब कर दिया था और का बताई भैया। पैसवा से एक चीज याद आवा। का भाई? मान लो तोहरे पैसा नाहीं है, हाँ। तो सुतही पहिया रुपया हम ही दीत है, हम ही ले लिए भाई, रुपया ले लिए, मजूर लगाई दिए। तू पैसा दिया था? हाँ, ब्याज पर, ब्याज पर। तो दे दे भैया। अब तोहरे कहे हम ना दियब, नहीं तो केउ गलत इल्जाम लगाई दे तब। हाँ, अपने मालिक से पूछो। हाँ। अगर वो हाँ हाँ भराए तो हमसे कहाए। हमार तो काम है भाई पैसा दिए के यहाँ। तो ठीक है, हम अपने मालिक से बात कई के और उन्हें भेज दीत है। ठीक, ठीक, हमरे घरे आवे, इत्मीनान से जितना कहिए उतना हम दे दिए, वही हिसाब से उन्हें ब्याज बताई दिए। हाँ। हाँ। चलो ठीक है, तो हम उनसे बतुआए के बताई था। ठीक, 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 कौनो ठीक है। दिक्कत नहीं है। अब आराम से जायो भाई, देखो वहाँ आगे पानी पी लियो। हाँ। हाँ, नहीं तो गर्मी में यहाँ परेशान हो जाओ। हाँ, हाँ, ठीक है भैया। बहुत तेज गर्मी है। का हो बाबूलाल भैया, कहाँ दौड़ा? गए ना, हाँ, खेते है, तनी भर मेड़ वेड़ बांधे के रहा, धान वान बैठावे के टाइम आवा जाते तो सोचन कि कुछ होइ जाए, मेड़ वेड़ बांध जाए। का परेशान, हम मजूर उजूर लगवाए दियो। अरे अब का हो, मजूर लगवाए दी, अपना हन तनी करा कही थे, ठीक है। तो कवन तोहार चिंता है, तोरे का खवैया पियैया है कि परेशान ना हो? अरे बात सही है, खवैया पियैया काहे ना हन, दुई परानी हमरे हन तो भाई खाए वाले ना आए हैं। ये इतना कंजूसई ना करा करो। कंजूसई ना आए करे, रुपया पैसा ना आए है, समझो भैया ये बात। अरे तो कवन तोहार खवैया है तोरे की का कहीं रुपया पैसा रहा है तो गल्ला होते, तू का करत हो? अरे अब तोसे बतवाने बेकार है भैया, ठीक है, जे मिलत है, जे है कहा तो मजूर लगाए लियो, हम ये देखते ही ना है कि इनके रुपया पैसा ना है। हम परेशान रही थे भैया, अब आपन मजबूरी अपने सबे जान पावत है ना। तो तने घाम में परेशान होत हो? अब परेशान होए परी, वह मेहरारू हमरे है कहा थे कि मजूर लगाए दो, मजूर लगाए दो ना, हम करिया हो जाब, हम काम करे ना आइब। तो अब का करी, हम परेशान हन, रुपया है ना, मेहरारू का पता भाई, वह तो कहती शौक से ब्यूटी पार्लर अवे ते सरिया भाग रहा थी, हम बहुत कचान जाइत। तो लगाया है? मजूर का लगाया न, अपना बान्हि आयन है। अब वह बियावा के तब घास वास निरावे के है। तो सोची थे कि अब भाई जब कोई ना करी तो का करब, लगावे के परबे करी कौनो मेर। अरे अच्छा, ठीक। कोई से कर्जा पानी लेके। ठीक है। तो दूध दे आयो रहा का? दूध दे यार। अच्छा ठीक है, तब चली थे घरे खाए भाई। अरे राम हो, बड़ा तेज घाम लाग गए। तू ऐसी बैठ के का करत है? देखन ना हो, इतना गर्मी है। अरे गर्मी है तो गाँव गढ़ी का आवत जात मूड़े पोढ़े रहो भाई। हे अबहिन उतारन ह चरवा दादा, इहो एक नरक रहत है। नरक रहत है, हुआँ ऐसा लागत है नैहरे में आके बैठी हो है। भुलाए जाइत है। भुलाए जाबे करबो ऐसे भाई, खाए के ना भुलाबो और कौनो चीज मेकअप ना भुलाबो। खाए पिए के ना निहारो हम्मे, ठीक है। तब का, जब अचरा भूल जात हो तब का कहबे? का कहबे? ओढ़न तो। जाओ लोटा ले आओ घर में, मैं की पानी पी ली। या देखो नल चलाई दीत है और ये पानी पी लियो, हम ना जाब आने वाने। मुँहा लगाए दी वहीं भैंस होई। भैंस ना हुआ, इसे पी लियो, चुरुआ से पी लियो। तू तो एक काम करे के राजी ना हो भाई। हम करब वरब ना। हे तुमसे एक ठो बात बताई? का? कवन समाचार लाए? अब बताओ। वो कहा था ना कर्जा वाली एक पैसा। कर्जा वाली है? हाँ। कैसे कर्जा लिए? खदियरू भैया। हाँ। सुतई पे पैसा दिया थी। तो हम सुतई पैसा ना ले पाए भाई, ना दे पाई तब का होई? अरे गाँव गढ़ी खुआ कौनो दिक्कत ना है, दिया करो मजे मजे। गाँव गढ़ी खुआ? हाँ। तोका भाई रंग नाहीं पता है उनका, ठीक है? तोका तो गाँव गढ़ी कैसे लागत है? तब का मने का भई बाटे? रुपया खर्ची जान लियो कि घर द्वार सब बिकाई जाई। अब उ कुल हम नाहीं जाने थे, ले लियो बस। ले ली? 10,000 ले लियो। 10,000? हाँ। 10,000 में तो तोहार लीपा पोती हो जाई। तो काहे निहारत हव? निहारब भाई, तू ई नाहीं देखत कि हमार जब तोहरे खवावे के बूत नाहीं रहा, तब का करे शादी ब्याह करे रहे हो? हम नाहीं लबलबान रहे, ठीक है? तो हम लबलबान रहे? तोरे नानी नाना सब दूर दूर से हियर हियर के तब रिश्ता लगाइन। हाँ, हम ही नाहीं गए ना तोहरे घरे पहले कूद परे ना। कूद परे रहे तो तू का करही नहीं चाह रहा जब तोरे बूते नाहीं रहा तो? हमें का पता रहा भाई कि तू दूध में हरदम बोरी रहबो। जाओ दादा, का लाग 20 लीटर हमें दूध करकच ना कर, करकच ना कर, ठीक है? तू का खरती करहु के परी, जवन कहबो जवन करे के परी। हाँ, तो कह दियो, नहीं तो हम छोड़ छाड़ के सब चली जाब। चला जाए उठ के, चला जाए, हरदम धमकी ना दिया कर कि हम चली जाबे। पानी पिए को तो पी लो ना, चिल्लाओ ना ज्यादा। हाँ, तो हमार प्यास बुझाए गवा। बुझाई गए? ले का ले जाए, खो रख दियो, नहीं तो जाओ। अब लेके जा भाई, ठीक है? अभी गर्मी लागत है, लाइट वाइट नहीं है घरे। तुहार कही ते दिमाग खराब करत हो हरदम बस। टिनमिनान नहीं है, हरदम ही है। ए खदेरू भाई, ए। का हो बाबूलाल? कहाँ भाग है यार? जात रहन बलरामपुर, थोड़े काम रहा। काम रहा? अच्छा। कहाँ? आए ना तोहरे लगे भैया। बताओ। नाही ना करो तो बताई। नाही ना करी? काहे नाही करब भैया, हमरे लायक हुई तो जरूरे मदद करब, बताओ। ओ, तनी 10,000 रुपया कर्जा चाहत रहा भाई। कर्जा? हाँ हो। तुमका क्या बताई दिया कि हम कर्जा दीत? अरे यार, अब मेहरुआ हमरे कहिस कि जाए के ले लो, नहीं कहा रहे कि हम दीत। हाँ। तो हम कर्जा नाई दीत है भैया। अच्छा। अगर औकात हो तो सुतही रुपया ले लियो। सुतही? हाँ, ब्याज भरे पड़ी, ब्याज। अच्छा, तो 10,000 कै रुपया हो जाई? अब एक महीना में 1000 हो जावा करी। 1000 है। हाँ। जैसे कुछ छूट न देबो भाई? छूट ना मिल पाई भैया। तो का यानी 11,000 रुपया वापस करे पड़ी? तो दे दो भैया, बहुत परेशान हूँ, मेहरारू बहुत कचुआए है भैया, काम करे के एक्को राजी ना है। बप्पा के राजा घर घेरत रहे, लेकिन मिल गए हम। अब राजा तू हो भैया, लेकिन तू काम करा नहीं चाहत हो, मेहनत मजूरी करो केहू के, तब्बे तो पैसा कमाए पइबो। अबे यार, मेहनत मजूरी आपन खेती कहीं ना मिलत है, कोई के मेहनत मजूरी कहाँ करे जा भाई? जौन रुपया पैसा खेती से कमाई थे, जौन बस ओकरे कहूँ ई नाहीं है, कहूँ ऊ नाहीं है, फलान ढमाक दुनियादारी। अब तू का अब देख लेबो का तो एकदम जैसे देखा कि हाँ, कुछ एकरे अटते ना। और फिर बक्सा खोल के देख लियो, झुमका दुई दुई सेट, पायल, दुनियादारी सब बटोरे रखे हैं भाई। देखो, ऐसा है। महीना में दुई जोड़ कपड़ा। हाँ। हाँ, कटान जाइत। तो लागत है खर्चा, खर्चा लागत है भैया। अरे, इहू में नहीं लागत भैया कि घर बर्बाद हो जाए यार। कहत है कि गोड़ वतने फैलावे के चाही जितना चादर रहा है। लेकिन हमें लागत है वो हमें मिटाए दी। नाही मिटाए काहे के दी हो, गलत इल्जाम लगावत हो तू झूठे, कमाए खवाए नहीं पावत हो तब ओके बदनामी करत हो झूठे। अरे अब का बताई, बेइज्जती ना करो खदेरू भाई, हुए तो दे देते यार पैसा। पैसा है, हाँ। लेकिन उहे सुतई है दे पाई, बस ना दे पाई। दे दे भैया। हाँ। तब 10 ही चाहिए, हम तो कह रहे ले ले 1-2 लाख रुपया सीधे हो। अबहीं 10 के काम है, फिर काम लागे तो भैया ले लेना। अच्छा। हाँ। ठीक है। अबहीं 10 दे दियो। हमें लागत है कि परमानेंट यह करत। वही कमवा है हमार भैया। अरे ठीक है, और कहूँ अलग से बिजनेस है? ना, दो पैसा कमाए के चाही, चाहे जौन मेर कमाओ भैया। ठीक है। 17, 18, 19, 20। लाओ भैया। तो अगले महीना में, हाँ। अब जितना दिन तक ना देबो, हाँ। मूलधन हमार परा रही, हाँ। उतना दिन तक तुमका जौन है ब्याज 1000 रुपया देक पड़ी। मतलब ब्याजे के रुपया हमेशा चाही, हाँ, मतलब हर ब्याज के रुपया हर महीना दिया करो, हाँ। और मूलधन जब दिए के होई तो वापस कर दियो, तो ब्याज ना लागी तहार। ठीक है भैया, कौनो दिक्कत नहीं। ठीक है? ठीक। हाँ। कर्जा मांगे चल दिया। दादा, खटियावा टूटी के का? ई का हुआ? तू डारी हो? तू डारी? जब सरा घुला धरे रहबो तो टूटी ना। ई तुहका सड़ा कौनी रंग से देखात रहा भाई? हम इतना दिन से यही पे यहाँ लेटी थे, तब तो नहीं टूट गए रहा। तब टूट गए तो का करी? तुहका हम कही थे कि वह खटिया ना जाओ, वह खटिया ना जाओ, तू का लिए पार चली आएगा? हे भगवान, अब यहीं रखा रहा, तनी हवा लागत, हम कहीं बैठी जाई। तोहरे हवा खूब लागत। हमरे गर्मी कान कहे खूब लागत है। हाँ, तो तोहरे लागी भाई, एसी लगवाई लियो। बोली हमें सुनावे भर ना, एका समझ लिहो। बोली सुनावे भर? हाँ, मने तू लगोइबो कि हम लगोइब, हम कमाई जाइत है? नहीं तो बप्पा से अपने कह के दे दे पैसा। काहे कह दिए अपने बप्पा के? हमरे बप्पा के कमाई खवावत हो? हाँ, तो गर्मी तोहरे लागत है भाई। हाँ, जिंदगी भर इन्ना हमार बप्पा ही दिए हैं। का लगाए दी तोर बप्पा? ताना ना मारो, कौन चीज ना दीनी, बताई दियो हमें तनी। वहाँ एक ठो बेड दे दी ना, टूटा ही एक ठो साइकिल दी ना। हाँ। साइकिल दीन ना, हाँ। और पैसवा जौन ले रहे हो? कौन पैसवा दीन ना? 50,000। 50,000 तोहार बप्पा दे देते ना, हाँ। तो हम वही खाना में जहर मिला के खवाए देते। अरे। तो वापस चला आओ। हमरे बप्पा पूरा जिला जवार में नाम हुआ था, ठीक हाँ, है? नाम हुआ था। हाँ, ज्यादा हमरे बप्पा पर न चढ़ो। घरे आई तो वो खोपड़ी चाटक शुरू कर दिए थे। हम तो कही था कि हम खत्ती एक ठो हार बनवाई दियो। हाँ। ए, सुनो, सभे बियाहे गौने में पहिरत हौ, हम ऐसे पातर पातर पहिरे रही थे, नाय नीक लागत है। तो के कहत है पातर पातर पहिनो, मोट पहिनो दादा, बक्सवा में कुल भरे रखे हो, कौने दिन काम में आई? अरे, वो कुल एक दुई दाई पहिन ली तो नाय मन कहत है। एक दुई दाई पहिन ली तो नाय मन कहत। हाँ। अब मूड़ ना सनकाओ, अब हम बहुत कचाए गए हैं तुसे। 3 महीने के बीचे में यहाँ हम 70,000 रुपया ले चुके ना खदेरू भाई से। अरे तो का, अब हमको मजे मजे दिया करो। मजे मजे दिया करबे? 1 लाख ले लियो, बस हरवा मिल जाई। अच्छा। हाँ। तोहार शौक पूर करे खातिर हम खाली कर्जा ली, कर्जा चाही। अभी बताओ। अब देखो, चाहे कर्जा लियो, हाँ। और चाहे कमा के लेके आओ, वो तोहरे ऊपर डिपेंड करत है। और पायल टूट है। अबहीं एको महीना ना भा, टूट गए। अब टूट गए तब का करी? अरे तुम मनई होत रही दादा कि पिशाचनी हो? दिमाग ना ज्यादा खराब करो, गटैया दबाई दी, मर जाबो, एका समझ लियो, पिचासनी उचासनी हमें कहा बताओ। तो अबहीं एको महीना ना ले भाव, मने वह कर्जा पैसा भाई ना दे पाए ना भाई, अब टूट गवा। टूट गए तब का करी? तो बहुत परेशान किया खदेरू, कहिन कि अब कर्जा पैसा मांगे आयो भैया, तो खेते के कागज लेके आयो, जब खेत गिरो रखबो तब पैसा देब। अब भाई हम हार वार लाई ना पाई। तो रख दियो, कौन दिक्कत है? रख दी? हाँ। अरे जवन है वो मिटाई दी। अरे रख दियो खेतवा अपन, कहूँ न जाई, जहिया पैसा दिहो तहिया खेत छोड़ दी है। कहाँ से किडनी बेच के पैसवा दिया बे? कमाए वाए न जाबो तू? कमाए न जाबे? हाँ। खेतिया तू देखबो? ए, पैसा रही तो मजूर लगवाई दिहो। केतना रुपया हुआ परदेसवा में यहाँ ढकेलब हम दादा कि तोहार हम कर्जवो पुरइब, ओकरे बाद में खेतियो देखब। अरे, एक ठो दो ठो लड़के होई थे तब तू कौन मेर करबो दादा? ना, है जवन ठीक है दादा। तू ना तो जिए ना दियो, ना तोहार शौक पूर होइ पाई, ना उन्हीं कुल का होइ पाई। तब तू ऐसे कमाता है। भाभी, कहाँ घूमत ही तू? हम गए रहन ब्यूटी पार्लर। अच्छा, तो रोज जाती, कलिया रेस्टोरेंट में बैठी रही बड़कने। तो तुहका कवन टेंशन है भैया? हमें ई टेंशन नाहीं है। हाँ। सब रुपया कहाँ से आवत है तोहरे? बाबूलाल हुआँ रुपया सुतही लियत हैं। तुहें बताई दी, बस हमरे घर में डाका परि जाओ। तोरे खियाँ का डाका परि जाए, जब सुतही तोरे खियाँ खुदे रुपया आवत है तब। ऐसे मार दिए भी एक मुक्का ना, बस बैठ जाई ना कुनवा, ठीक है? अरे चाहे जवन करो, हमें का रखे, एक दिन बाबूलाल के किडनी उडनी सब बिकाई जाई। हे, हे, हरिन सुनो, भाग लिहो, दोबारा देखाए ना पड़ो, नहीं तो मार वार दिए, बका समझ लिहो। आए हैं बतावत हमें ज्ञान ये। अरे दादा हो, लाओ पानी पी ली, बहुत तेज गर्मी लाग। इधर ही आओ। अरे पी के आई था। अरे इधर ही आओ तो पहले। अरे पी ली, एक घूंट पी ली। का हुआ? कहाँ गायब रही तू भाई? हम 2 घंटा से हेरी थे, पूरा घर हेर लिहन, खेते गए, तू गायब रही, कहाँ गायब रही? मोबाइल भी ना लेके गए, घरे बाजत है। भाग गए रहन केहू के लइके। बदतमीजी करबो तो मार दे, मुँह जुड़ते फूट जाई, ठीक है? तुमका बताए गए हैं तो अगर सुनान ना है तोहरे? का बताए? गए रहन ब्यूटी पार्लर। अरे भाई, एक महीना में कई राउंड तू ब्यूटी पार्लर जात हो? हम कहित है कि हमारी कुल ना निहारो तो ना निहारो। घर में रखा है फरुहा, कुदार, खुरपा, वही से ही छुलवाई लिया करो, ठीक है? बस। ना तोहरे छुअल दी, तब अपना जात हो शेविंग करावे, तब नहीं। अरे भाई, तो हम दाढ़ी बनवावे जाइत है। हाँ। ठीक है? जाबो हुआँ, हम नहीं जाइत है, लीपा पोती कराए के आवत है। कौन लीपा पोती हम करवाए के आइत है? हाँ। ये अच्छा, एक बात बताओ। हाँ। तू गाँव भर में सबका जनाए हो कि हम सुतही पैसा लीत है? के का हम जनाए? के का जनाए हन भाई? तोहरे करामात से दुनिया जानत है। वह आज दिलपा हमसे मिला रहा। हाँ। उ कहत रहा कि वह कर्जा ले ले पैसा खात हौ। हाँ, तो गलत काव कहिस भाई? काव गलत कहिस? तो तू का कौन जरूरी है सबका बतावे का? कौन जरूरी बताओ? हाँ। हम बताइत है, जैसे लिहा रहबो जे बताई भाई। अच्छा, पैसा लेके आओ कि नहीं? कई चक्कर तू का पैसा चाहे? वो कहित है कि हरवा लई दियो। हमार सहेली हुआ ना, वो कहा रही कि अभी हमार आदमी वो लिहिन हमें खत्ती सीकड़, और हार वार उनके है, तब वो सीकड़ लिहिन है, तो हम कहन हमार आदमी लिए वाला हिन हमो खत्ती हार। अच्छा। और ना लेबो तो बेइज्जती ना हुई जाई? हाँ भाई, तोहरे तो भाई बेइज्जती होइ जाई, तोहार बेइज्जती होइ जाई। हम तो कहित है ना। हाँ, ओम्बे हमार बेइज्जती ना होई। हाँ, तोहार बिल्कुल ना होई, तोहार होई। खेतवा और घरा, एका सब दी बेच, और आपन दोनों किडनिया बेच दी, और एक ठो निकलवा दी तुका खरती हेलीकॉप्टर। नहीं, वका हम चलाई नहीं पाइब तब का? यह बात सही है भाई, तुमका चलवहू के चाही ना वका। तब? पायलट रख लियो भाई, उड़ाई हो। उ कुल हम्मा ना बताओ ज्यादा ज्ञान, हम्मा हरवा लई दियो अब की बस। तू हमरे बगली चली आओ तो दिक्कत है, हम तोहरे बगली चला जाई तो दिक्कत है। खाली तोहार फरमाइश, तोहार फरमाइश। बहुत होइ गवा, अब तू जाओ। जाए तो है दादा। हाँ, नहीं कहियो हमार तोहार बैठा ना है आज तक। तोहरे करम से। 5 साल होइगा शादी ब्याह है। तोहरे करम से ना बैठा। हाँ, जहाँ बैठो हुआँ लड़ाई करे पड़ा। ऐसन कौनो दिन है वो देखो, वो देखो, काकी देखत ही बगलिया से। तो काकी ना जानत ही तोहरे बारे में यहाँ? हमरे बारे में नहीं, तोहरे बारे में जानत ही, हमरे बारे में नहीं। निहायत करत रहो काकी, तू आयु रहा तब। यक्को दिन अच्छा, चलो, शिकायत ना करो। फरमाइश ना करे। दिमाग खराब करे रही हैं। आई हो काकी के देखावत। देखा कहाँ इतना बहाई दी। ए बाबूलाल, उठो। का हाल है खलील भाई? हाल चाल जाए भाड़ में, पैसा लाओ हमार। पैसा? हाँ। पैसा तो वही ना है भाई। अरे 1,70,000 पूरे तू लिहा हो, ठीक है? अरे तो दे दे भाई। दे दिया? हाँ। बाद में यहाँ मुकर जाओ, कह दो कि हमें पैसवे ना दियो भाई तब। अरे ना, हमरे जबानी का भरोसा रखो भैया। ई जबानी के भरोसा और वसा, ई सब नाहीं चलत है बिजनेस में, ठीक है? अरे दे दे बाबू, काहे हम क्या एक काम करो। हाँ। कागज लाओ, कागज लाओ, घर के कागज लाओ। ई गलत बात है भाई। गलत बात है? गलत बात है यार। देखो बाबूलाल, हम घर के कागज लेके का करबो हम? जब पैसवा हमार ना दे पैबो तो तोरे घरा पे यहाँ कब्जा करब, ठीक है? गलत बात है भाई। तो पैसा लाओ। दे दे भाई। पैसा लाओ। का हो गया? देखो ऐसा है भौजाई, इनसे हम कहते या तो हमें पैसा दे दियो और या तो अपने घर के कागज दे दियो। देखियो, देखियो, तुसे हम कहत रहन कि मुहारा पे यहाँ करकच करवाइबो। का करकच करवाई? लाई था कागज दे दी था। कागज अब दवाई गोठिया पे मर जाबो, ठीक है? ए, हमरे सामने झगड़ा लड़ाई न करो भाई। हम चला जाब तो तू नहीं मारो, मैं तुका मरिए। एक वजह से कुल होत है। तोहका हम जानित है? हमरे वजह से का हुआ था? तू नहीं खर्चा करत हो? काव खर्चा करित? हम काव खर्चा करित? हम नहीं जानी कुछ, लाइके दे दी थे, बात खत्म। का लाइके दे दिए थे? कागजा दे दी थे। तोहर बाप कुल लाइके रखी नहीं ना? फिर बाप ले चढ़े, ये कही थे इनसे कि हमरे बाप ले ना चढ़ो। हमसे ना हुकारी भरवाओ, ठीक है? कागज लाइके दो, हम चलिए अपने रास्ता। अरे भैया, कुछ मौका दे, दे दे। अरे तू चुप रह भैया, हम लेके आए। हाँ, लेके आओ, लेके आओ। खदेरू भाई, ऐसा ना करो यार। जैसे ना करी, तू पैसवा दे दो भैया, अपन कागज ले लियो। अरे यार, मजे मजे चुकाए दे भैया। नाही तो मजे मजे काम ना आए होते भाई यार। यह लियो कागज। कितना दिन से अरे, अरे ना यार, खदेरू भाई। तू टेंशन ना लियो भैया, अगर ना दे पइहे ना तो बैनामा कइ दिए तोहरे नामे। अब भाई, बैनामा आपका कइ दिया। हम कहेन कि मेरे सामने ना झगड़ा नहीं करो। खदेरू भाई, हाँ, अरे, ठीक, ठीक। ई गलत बात है यार। अरे, गलत बात का हो? जाओ, जाओ भैया, तुम ही निश्चिंत रहो, कोनो दिक्कत नहीं। निश्चिंत रहो, निश्चिंत रहो, हाँ, निश्चिंत रहो, निश्चिंत रहो, तू ही घरा बनवाए रहा, हमरे बाप का सुन, ओहो कागज ये हाथ दे दी, ठीक है, उठा लो अपन बेगो को, अपने नैहर चली जाओ। अब हमरे लगे रुपया ना है, तोका खवा पिया, भरे तोर बाप माते तोर सब कुल करी, भागो, भाग, भाग। खोपड़ी खराब किया, एकरे चक्कर में घर द्वार सब बिकाए जाए। होला ही कितना खुशी से पकड़ाए थे कि लो लेके जाओ, जैसे ही नहीं बाप दादा बनवाए रहे घर। तू घर में महकिन ना निकलबा, तोका मारिन डार।